जिज्जी हो, हमन के जंगल में घूमत 2-3 घंटा होइ गए, लेकिन अभी तक हमन के लकड़ी नाहीं मिला बहिनी। उहे तो हमहू देखी दादा, पूरा पेड़वा एकदम हरा भरा होइ गया बा। और हरी हरी लकड़िया ले जे करबे का करबो, झूर नाहीं बा एको। हम्मे लागत है कुल बड़को पहिले तूर तूर धइ लिए होइहैं, खातिर हमन के कुछ नाहीं मिलत है। और का बहिनी, जेकर उहे सहारा है, ते कुल कमवा अपने पहिले कइली ना। अब का बताए दादा, यहाँ कहूँ पेड़वा एको नाहीं देखात है। का करबू जीजी यहाँ से? का बताए जीजी, लागत है कुल विपतिया हमरे ही सिरे टूटा बाटे, का बताए। अब बहिनी जब नाहीं मिला तो का बताइबू का? जब ई तो है नाहीं कि तू जानबूझ के नाहीं लिया, जब लकड़िया नाहीं मिला तो का लेके जाबू? अरे जिज्जी, जनतिउ नाहीं, लकड़िया नाहीं लिया, चार बात तो वैसे सुनाई बुढ़िया हमार कि गरी खाली घूमे, हाई करे, हाउ करे। और ओकरे बाद में जो गील गील लकड़िया लगा लगा बनावे परी फूक फूक, उ तो हमरे न रखे ना कुल ओहियन से। अब तोहरे बाय गैस वैस बाटे, तनी तू अपन बार बार लेबू, चाय से बनाई लेबू, हम का करे, हमें तो चूल्हे पे जरे के है। हाँ बहिनी, ई बतिया तो सही कहत हो। और जनतिउ ना, आज दिन तो तीने चार मनई खाना बनावे के, बिहान के नंदियो आई जइहैं, रक्षाबंधन आवत बा, तो पाँच छह मनई होइ जइहैं, उन्हीं के तो कहाँ से कुल हुए पाई? एक तो उनके लड़को दम पे दम, "मामी हई बनाइ दो, मामी हऊ बनाइ दो।" मामी का करे, चूल्हे में तो अपने हाथ वो धे के फूके। बहिनी, तोहर बुढ़िया गजब के, को सोचे नाहीं चाहे कि एक तो तनी गैस से चूल्हा ले ली। इतना सोचे ही लायक होते तो काहे मारू रात। अच्छा चलो बहिनी, थोड़े गंगवा निकल जाए, के जाने कौन लकड़ी पथरी मिल जाए। ये जीजी करे पता के डरिया झुरान बा हो, चलो ये तूरल जाए। ये एकदम झूर बा, बढ़िया देखे हुए। हाँ हो जीजी, देखी के बताई, जैसे थोड़ी ना बताई थे। ये बहिनी झूर बा त तूरो तो हाथ नहीं, दूर पास शरीर बा तो ऊपरा तक लटक के तूर लेबू। आ हमार तो दादा हमार लटकबे गार बाटे मोट के शरीर लेके। अरे कौनो बात नहीं जीजी, हम चाचा तूरी थे, तू बैठ के बीनो और खाली फूल सही किया है रे बढ़िया से। अब बहिनी पेड़ो तो नहीं चढ़ पाई, लेकिन इतना कमा तो कई लिए, तू चढ़ के तूरो, हम देखी थे। ये जिज्जी, कोनो आवाज तो नहीं, कहीं खिखियात रहा था। अरे बहिनी, तोहार गौवा थोड़ी, तोहार घरा थोड़ी ना हो, जंगल हुए, ऐसे कुल जानवर तो रहबे करा लेंगे। हुई कोनो सियार माकर। नाही जिज्जी, नाही, सियार के आवाज नाही हुए। हाँ मोरी मैया, ललका तो सही कहते हुए, कौन जानवर हुए? वो तो हमहू कह दे भली भाई, कोनो ऐसन जानवर नाही हुए जंगल में रहे वाला, कोनो और चीज हुए। ये बहिनी, उतरिया, जल्दी उतरिया, लकड़ी उकड़ी रही ना, जान परान तो बदियों ले लेबू, देखल जा पहले हुए का। अरे मोरी मैया, ये तो बानर हो दादा। जाओ बहिनी, हम तो जानी कोनो बड़ा जानवर है, कोनो शेर चीता है दादा, जिसने करत है, अरे बानर ऐसे पूत रहा। मने का हो ललका, तुम बंदर, तेरे को नहीं डर लागत है? जा जीजी, अपने बुढ़िया के बदिया साथ साथ कुछ तो रात रात इतना ढीठ हुई गया ना, बनरा का बिगवा भी आई गया, तो मैं कोनो डर नहीं है। तब काहे पेड़वा पर से दना दे उतर गई? अरे, वो तो तू कहा रही, खत्ते में उतर गया। बहिनी, बनरा तो बड़े कठा जान पर से किया तो बा। और हम सुने न कि तू जंगलों में बहुत कठा बानर रहा बा, कहूँ ये तो नहीं हुए? जा जिज्जी, इतना बड़ा संगी लेके तू बनरा से रही है। वैसे भी कहूँ हमन के घर में नहीं, हमरे कोई घर में हो, जंगल है तो ओकर घर हुए, तो डराई कि हमरे डरावो। और इतना तो खिखिया, कोई जाहिर सी बात है, अब तो घर में घुसा तो उतना तो करे बेकार लगबे करी। नाही बहिनी, अगर जन जोने बनरा के बारे में सुने हैं ना, अगर ये हुई तो बहुत कठा बानर बा, ज्यादा पगलान बा। जीजी, बिना लकड़ी लिए तो हम जाम ना चाहे, बनरा हो चाहे बनरनिया आवे। बहिनी देख ले, कहूँ काट वाट ली तो वही लगे लेक देख पड़ गई। अब का करी जीजी, हमरे बुढ़िया के तनवा सही तो बनरा कटबो है। अरे नाही बहिनी, इतना सुई लगवा परी ना कि तोहर हालत खराब हो जाई, जन बड़की बाल मार बनती हो। अरे माई को देखा तो इतनी भारी बनरा अपने वजन बढ़ाता है। अरे जा दीदी, तू लड़कन वाला काम करती, डरा के इतना, ऐसे बढ़िया तू लड़कन के लगे आए हो, दोनों तो ढेलवे मार मार भगा देती। लड़की नहीं तो काहे में बतिया सुने तो कहती कटा हुआ हुए। तोहरे बहुत डर लागत है जीजी, इतना डरपोक है हम नहीं जानते हैं। भाग, भाग, भाग ऐसे भाग, हमें लकड़ी तूर नहीं देबे का? तोर कुल थोड़ी ना तोरे थे, एक बोझ तो तूरम। भाग ऐसे भाग, भाग। यका देख के एकदम बुढ़िया खान लागत हमरे से खोखुआ ले बैठे बैठे, वैसे ही खोखुआत बा। लड़की मान ले मार बतिया, चल चल यहाँ से। जिज्जी तू चुप पे रहो, तू हमें झूठ से रुआवत हो। केतना ढीठ बानर बा एकदम रे बुढ़िया खान, तनको डरात नहीं बा। अरे हमार जिज्जी बचाई लियो हो, हमें बचाई लियो, लगाई हमरा हमें काट डालत है। अरे हमार जिज्जी बचाई लियो हो, बचाई लियो। माई नहीं कि तुम्हें कहे रन्ना जो करे, तो बहुत सब छेड़ा ना, तब बुढ़िया को मारो, अपनी बुढ़िया को। अरे जिज्जी, हम ऐसन गलती नहीं करब, हमें नहीं पता रहा, तो सही खातिर बनरा वो कटा बा। अरे दीदी बचाओ, हमें नोच डारत है। हमारे से ये हिम्मत नहीं है, का बताई, लेकिन इसको बचेबो तो जरूरी है, तो ये अकल अंकल आगे तोरे से तो गहरी कैसे का हुई है। अरे हमार जीजी का सोचे थी, जल्दी बचाई लियो हमें दादा रे, हमें नोच डारत है। भाग दे जीजी पुतरा भाग। दादा रे बपई, कहाँ हम फंस गए दादा, हमार का हुई? अरे बहनी रुक जा, अरे हट रे हट, हट, भाग, छोड़, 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 छोड़। अरे जीजी बचाओ, जल्दी करो हो, डंडा वंडा लाओ एक ठो। दादा रे बंदर के देख के हमारी हीरे की हिम्मत नहीं होते। अरे जिज्जी, तू हमरे दोस्ती के कसम, अपने दोस्ती के कसम जिज्जी, जल्दी करो। अब चाहे कुछ भी हो जाए ललकी, बचावे परी। इतना बड़ा शरीर लेके हम बांदर से नहीं डरा सकित, आज इनके छक्का छोड़ाई था। नहीं भागो, नहीं भागो, दहिजरा पूत, भाग, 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 यहाँ से भाग। दहिजरा पूत, तू खिसियात हो, हम ये लठिया मुँह में डाल दिए, तो भागो यहाँ से। अरे ललका बहिनी, ठीक हो गई हो, ये ललका? जा जिज्जी, मार के बनरा मैं तुम्हारा कह देता दारी। अब बिहान हम रक्षाबंधन हो, अपने नैहरा कौन मुँह लेके जाब दादा, कुल मार मुँह करिया कर डारी। माई नहीं कि जब खात रहे बनरा कटहरवा तब नहीं तो कूदे तेरी मार बुढ़िया हो तो का बुढ़िया दी जौन मन गई। अरे जिज्जी, रहा दो, मजाक ना उड़ाओ। चली सहारा जो मैं उठा के ले चलो घर दादा, हमरे उठे की हिम्मत नहीं रही है। ठीक है, चलो, ये बतिया पहले कारण तो नहीं समझ में आवत रहा।